ठीक है, लगे फोन मिलाई। बहुत दिन होइ गए छोटकी बच्ची से नहीं बात भय। लावा आज उनका बुलाइन ली। हेलो। हेलो, नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते बच्ची, और सब ठीक है? हाँ, सब ठीक है, आपन बताओ। हमरो सब बढ़िया है। हम कहेन कि बहुत दिन होइ गए बात नहीं भइल, आज फोने मिलाई ली। हाँ, ठीक कियो भौजी। अब बच्ची, हम कहेन ना, आओ घूम जाओ, बहुत दिन होइ गए नहीं आयो तो। का आई भौजी, आपन बेइज्जती कराए के ताई आई? कस बेइज्जती बच्ची, का भा? जा भौजी, पिछली दाई आवा रहे, ना नाश्ता मिला और ना एक गिलास पानी, बेचारे प्यासे आए ना प्यासे चले गए। तुम्हें सबका का सुने का तो हमें पड़त है। अरे बच्ची, मेहमानन के बीच में सुध बुध नहीं रहत है। अबकी आओ, एको सेवा के कमी ना होए। और शादी में आवा रहे, बेचारे वही गर्मी में पड़े रहे, पंखा नहीं लाग पाओ उनके लगे। और हमका तो एक साड़ी भी नहीं मिली, हम दो साड़ी पुरानी रखी रही, वही देखाए, हमका यही दी ना भौजी। अरे बच्ची, माफ कइ देउ, अबकी बार कौनो शिकायत के मौका ना मिले। अबकी आओ, घूम जाओ बच्ची, तोहरन घर आए। ठीक है भौजी, होइ पाए तो काल शाम ले अउबे, अबे कौनो पक्का नहीं ना। अच्छा ठीक है बच्ची। जल्दी जल्दी चलो, संझा होत बाय। संझा होए चाहे दोपहर होए चाहे भिनसार होए, हमसे उससे नहीं मतलब है। और एक बात जान लियो, सिर्फ तोहरेन कहे चलित बाटेन, ये दुर्भिक्षे खिया हम जाइत ना, जान लियो। हमरो शौक नहीं लागत है जाए का उनके सबके खिया, लेकिन भैया कहा थे इतने प्यार से तो हम चली चली थी। भैया कहा चाहे भौजी कहा, न साले सुख से पानी पियाए पावे, न सुख से खाना खवाए पावे, न इज्जत सम्मान कर पावे नात रिश्तेदार के। हम उनके घरे जाइत, जो तो बुलुक्का चुआ लागत, वही सब देख के जाइत है। अबकी आखिरी बार आए, चलो चले चलो। अबकी अगर शिकायत के मौका देहे ना तो हम तज देबे। और बाकी फोन पे कहे तो रही कि अबकी सेवा पानी में कोनो कमी ना रहे। तू हमेशा तज दिए थी, लेकिन जहाँ नैहरों के बतिया आवत है ना, तुरंत फिर लपक लिए थी। हरदम तज दे हैं। अरे वो अइहैं ना, बिना मतलब के परेशान होत हो। आए होते तब तक आए न गए होते, संझा होइ गवा बा। चुप रहो तू, तोहरन वजह से तो गवैया नहीं आवत हैं। अरे कल संझा के हमार बच्ची से बात होइ गए है, वे आज का बताए हैं कि आज संझा ले आ जइहैं। हम बब्बू लगे फोन करत रहन कि जाए के फुफ्फा का लेहे आवे, ओके फोने नहीं लाग। अब वे पैदल आवत हुइहैं तो देर ना लागे। अच्छा उधर उका सही करो तो, बैठे हैं इतनी देर से। अब तू दिन भर लड़िया टिया लिए है। चलो सही करो। हाँ, ई का सही करो, ई चद्दरवा। हाँ। हाथिया खाए खाए इतनी मोटाए गए हो कि हिल डोल तो पौतियो नहीं। तू से ज्यादा काम कइ ली थे, समझो? ज्यादा ना बोला करो। और सुनो, गवैया का टाइम टाइम से नाश्ता पानी पूछत रहो, और उनके अगली दाईं शिकायत रही कि पंखा नहीं लाग रहा, दुई ठोरे पंखा के व्यवस्था कइ लो, समझो? हाँ, समझन। अरे, ओकरे सारे घरे एसी लाग बाटे, जौन हम ओकरे चार ठोरे पंखा इंतजाम कइ दी। अब सुनो, पानी पता तो पूछू, हम तो सारे के देखा नहीं चाहिए ओका सारे का। तोहरे दू जने तो देवरान जेठान ठहरव एकदम। अरे गवैया होए। वही तो रोना है, हम यहाँ डोल जाई नहीं, तू बार बार, बार बार लगाए रहबो, अच्छे सारे समार हो जाए झगड़ा। हे भगवान, आज कौनो शिकायत ना होए गवैया का। कहत रहे ना रात हो जाए, देखो रात होइ गए। भैया भौजी कब से वो इंतजार करत हुइहैं। इंतजार नहीं सब करत हुइहैं, जानी थन कितना इंतजार करत हुइहैं। हरदैया इंतजार करत रहे, अब की बाकी है। चलो देख ली त भैया भौजी वाली तोहरे। भैया भौजी, भैया भौजी, और ठंडी के मौसम बाटे, इनका नैहर सूझा रहा। देखी तहन बे कतना सेवा खातिरदारी हमारे कइ दिए थे। चार छादा साले हम कुकुर ठहरा हन कि चला आए थे ससुरारी। देखियो, केहू नहीं नहिया। चुप रहो, अब आवा हो तो तू शांत रहो। हम शांत हइये हन, कहाँ बोलत हन हम? कोढ़ी घरे साले का यहाँ पहुँच जाओ। इज्जत एक पैसा के नहीं ना इनके सबके, कि इज्जत एक पैसा के हुए। दमाद हुए घर का, आग बैठा हन, ऊढ़ियस, मुँह बनाई नहीं ऊढ़ियस। तुहूँ चली आई हूँ छिपकलियस। ओफो महाराज, शांत रहबो? कौन हमका हियाँ रहे का है? आवा हन, रात भर रुका जाए, सबेरे चल दिया जाए, नहीं तो गाँव टोला मोहल्ला के यही कहिहैं कि महतारी जब तक नहीं तब तक आए रहे सब जने, अब अइतन नहीं है। तो अइतन नहीं है, अइतन नहीं है। कहे वाला मौका ना देउ इन्हें सबका। हाँ, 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 सबसे ज्यादा तकलीफ तो तुम्हें होवत है कि नैहरे चलो, नैहरे चलो, तुम्हें बहाना मिल जात है कि नैहरे चलो। अब इतना बुलाइन है, हम कहन चलो हो आई। वह बुलाइन कि तू चिरौरी किहो है, सब राम जाने। ठीक है, अब शांत होइ जाओ। हाँ, अरे तू करबू तो नैहरे वाली ना, शांत हइये हन हम, यह नहीं करीन। आवत है मोटका। अरे आ गयो गवैया। नाही, हमार भूत आए। अरे गवैया, तू बड़े मजाकिया हो। हे गवैया आए गे, तुहूँ आ जाओ और स्टूलो लेहे आओ। आवे में कौनो दिक्कत तो ना भे गवैया? कुकुर दौड़ाए रहा रस्ता में। फिर मजाक करे गवैया तू। रुको, हम पूछत का पानी लेके आई थे, पानी। सवारी भेज दे रहे हूँ का? स्कॉर्पियो भेज दे रहे हैं हमरे ताई। नमस्ते भैया। नमस्ते बच्ची। जय राम। अरे जय राम करत हो कि लाठी मारत हो? जौन समझो। अब समझे का, देखत बहिनी इनके। हाँ, और बहिनी ठीक रहो तू? हाँ भैया, ठीक रहे। ज्यादा परेशान तो नहीं करते ये? जहर दीत है। पूरी जिंदगी बिताए ला ना, अब इनका परेशान करबे हम। लो गवैया, पानी पियो। बतलाओ। ये बताओ, मुर्दनी उर्दनी जाते हो कि नहीं जाते हो? अरे काहे नहीं भाई, आपस में कुछ भय रहा तो जावा जात। हाँ, जावा जात है। हुआँ लड्डू मिलत है, बतासा मिलत है। हाँ। वही लाया होते, कम से कम पानी पिए के दे देते हो यार। गवैया का वैसे निछाले पानी दे दियो, छूछ है। यही के मारे हम यहाँ नहीं आवत रहन। यहाँ नात बात के रिश्तेदारी की इज्जत ना होए, वहाँ नहीं जाए के चाहिए। साले के सबेरे से हम पैदल भांजत हियाँ ले आवा हम। पी लियब हम, वैसे पी लियब। अब रुक जाओ। नहीं पिए दियो हमें। अरे रुकबो, कुछ आए जाए तो खाओ पियो, वैसे मुर्दनिया से तो लाग देबे हम तुहे। देखत बहिनी इनका अंधियर। अंधियर हम नहीं, अंधियर तू करथो गड़बड़। जान लियो, मुँह ना खोलवायो। हर दाईं सबका भेजत रहो स्टेशन से लावे के ताईं, अब की केहू के नहीं भेजो। पैदल दोनों परानी भंजे हन हुआँ से। ले गवैया, उ कल भूल गए रहे। खाओ, सब अपने कमाई का है, तनख्वाह आवत है तीन तीन ठौरे। अरे आज खाए लियो एका, नहीं फिर पाओ कि ना पाओ। कुकुर को ठारहन का हो? रिश्तेदार हो, हम तो कबो देखे नहीं ना ये सब। जौन तू खाता हो बराव व्यंजन, स्वर्ग लोक से लेके आवा हो ना एका। सूंघित रही, सूंघित रही एका। नौता म जाई जैसे प्लेट में 10-10 रसगुल्ला ऐसे फेंक दीत है। नहीं मन कहत, हम यही के मारा नहीं आवत रहन करे खिया। ताना मारता है, हम देखे नहीं ना नाश्ता पानी के खिया के। अरे दूसरे के पैसा लाग रहा तो 10 नहीं 50 ठोरे फेंक सकत हो, इज्जत ले लो दूसरे के। यही बात तो केहू बुलावत नहीं तुहे। डोल जाई का हम? डोल जाई, तोरे कपारे बैठा हन। अरे नाही गवैया, नाही बैठो, तू एकदम चुप रहो। तुहे बोले बतलाए के बुलाए रहन, पर अब तू एकदम चुप रहो। नहीं, इनका हटाई दियो हमरे नजर के सामने से, इनका अब देखा नहीं चाहिए। गवैया बुरा ना मानो, इनकी तरफ से हम माफी मांगी थे। और हे, तू चुप रहो और गवैया का पानी पिलाओ। और बच्ची, तू हमरे साथे अंदर चलो। दरुआ सरभिया, जिंदगी भर 70 वाले पिए हैं, तो कितना दिमाग रही। अच्छा गवैया, शांत रहो और पानी पियो, हैं? और तू पानी पियाओ गवैया का। कौनो सहूर सभ्यता हइये नहीं है। वही चार ठी बेवड़ा बटोर ले हैं, बस चिखना ले ले हैं 5 रुपया के, वही का। अच्छा छोड़ो यार, ले पानी पियो, बहुत दिन बाद आवा हो, पानी पियो। ए यार, ले आज तो हमारे हाथ से खाओ। नहीं, हाथ अरे खाबो अब यार। अरे यार। आराम से, आराम से। आओ। आओ, ये तू मार झूठे परेशान हो तो। मार देबो का यार? हाँ? लो, अच्छा, लो पानी पियो, पानी। हम कहन तू काव कहा था यार, झूठे। पेवे हो का? बिल्कुल ले। गंधात बा? गंधात बा? ना पिए हैं। हम जानते हैं हमार को यहाँ आवत है, अतना दिन बाद आवत है। और कुछ खाए? खा लो भाई। नहीं, नहीं, बस, बस, अब बहुत होइगा, माफ करो तो बस, अब चला जाओ यहाँ से बस। या, ये फिर इसी आ जाते हो। थोड़े के नमकीन ले लो। हमारे अरे यार, खोस दे रहे हो, नट्टी में जाके लड़ा है, घोघी में। मारे के विचार है इनके। अच्छा, तो सुनो, हम थोड़ा फ्रेश हो आई, आए? हम थोड़ा झाड़े फिर के आई। जा, आराम से अघाय के हगो। हाँ। ये फ्रेश होए गवा है, पता नहीं कस के जिंदगिया चलत है। अरे गवैया, पानी वानी नहीं पियो तू? जस पियाऊ सब राम जानत है। ई गड़बड़ ना, उनका बताए रहन कि पानी पियाओ। ले गो यहाँ पानी पियो तू। नहीं, हम पे हन, पे हन हम। अरे पीबो। नहीं, हम कहीं पे हन। अरे एक ठो रेखा। अरे यार तोहरे पे नानखटाई मंगवान बढ़िया वाली। हम पे नीक लागत है, बहुत बढ़िया मिलत है। बिस्कुट बड़ा नीक बिस्कुट है। हमारे गाँव के सबसे फेमस हम पे हन, पे हन। अरे टॉफी, टॉफी बड़ा नीक लागत है। हम तो हमें बहुत पसंद है टॉफी। अरे ले तो गई, काहे शर्मात हो? अपने घर से तो बुरा ना माना करो कोनो बात के। लो नानखटाई खाओ। हम खाए। अरे खा। अरे मारा ना गवैया, एक ठो बिस्कुट और खा ले लो। अरे आराम से खाओ, कोनो चिंता ना करो, तोहरे खा रहा। अपने घर समझो, शर्मावा ना करो कोनो बात। अच्छा लो पानी पियो, ना खाओ तो पानी पी लो, लो। लो पानी पियो। अपने घर समझा करो, शर्मावा ना करो ज्यादा गवैया। जो ले लेती हूँ अब्बे। कबहिनो गड़बड़ाए, खोस दिन घोगी में जाके अटका। अब के तुहूँ ऐसे करम के हूँ। तोहार तो और है भी रहा। जब शरीर है वैसे इनका कवर उठा था। अरे गवैया, अच्छा ठीक है, हम चली थे, आए? जाए अंदर देखी बच्चियों का कुछ खाए वाए चाहिए तो, है ना? एकदम जैसे आपन मुँहा हाफा डाफा केस बा, शरीरिया बनाए हैं, खाए खाए वैसे सबका समझत हैं, सारे जीव ले ले हैं। यही मेहरारू के मुँह ना देखे तो हम यहाँ डोल ना पाई, सारे का कदम ना रखे। देखा तो। फूफा, ले बिस्कुट खा लो। अच्छा, अच्छा, अच्छा बेटा, लाओ, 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 तोहार तो खाबे करबे। हाँ, बहुत, बहुत बढ़िया बिस्कुट का है। तुम बच्चे बहुत अच्छे हो। लो, पैसा दे दी तू, है नहीं, जवान होबो तो कहबो कि फुफ्फा आवत रहे, कुछ दियत नहीं रहेगा। के दिहिस बेटा है का? मम्मी ने। अच्छा, अच्छा, मम्मी ने कहा होगा फुफ्फा जी को दे आओ, हाँ? हाँ। मम्मी ने कहा था कि जाओ डॉगी को दे आओ, डॉगी आज आया नहीं था इसलिए हम आपको दे दिए। कौनो इज्जत नहीं ना घर में फुफ्फा के, कुल घर वैसे हो, ले अपन बिस्कुट लेके निकल जाओ यहाँ से। जय जने हो तो कुकुरे के बिस्कुट हमें खवा देहिन। सारे का यही मेहरारू मुँह देखे नहीं थे, मैं आई ना झाँके। जे करेक्टर है सब अलग अलग हैं। का भा, काहे इतना चिल्लाता हो? ई बताओ, हम कुकुर होई? नहीं। नहीं, कुकुर होई? ई काहे कहत हो? जब कुकुरा के बिस्कुट हमें खवाए देंगे, हम कुकुर ना होई? हम होई कुकुर। भाव, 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 भाव। कुकुर होई हम। साले कुकुरे वाला बिस्कुट खवाए देंगे। अच्छा बस करो, पता नहीं कौन नौटंकी करे हैं। हम नौटंकी लगाए हैं? हाँ, ये नौटंकी होत बा। हम हमन के नचनिया होई, हम पैसा पावा हन। अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी, हे बैठी गुलर की डारी, बैठी गुलर की डारी, बैठी। अरे भैया तोहरे बड़े शिकारी डारे, ए राजा, ए रानी, ठियका पै डेरा डारे, ठियका पै डेरा डारे। नौटंकी होत बा, नौटंकी। हम तो नौटंकी करीत बाटेन। साले पगलाए गा हो बस। हाँ, हम पगलाए गा हन। तू सब सबेरे बात करब। हाँ, सबेरे न बतलाऊँ, तुहे पता है कि हमार पेट गड़बड़ रहा, तब वो तोहरे गड़बड़ आए के यहाँ गड़बड़ कइ देहिन, ठूस देहिन मुँह में नट्टी ले। तोहार भौजी आइन, उन्हों हाथ ही ठूस देहिन। कौनो इज्जत ही नहीं ना घर में रिश्तेदार के। पता नहीं कैसा आदमी है, रास्ता भर में भुन भुन करे रहे, न्यू आए के पता नहीं कौन बात से रिसियाना है। ये नहीं तो हम सोचे रिश्ता मजबूत हो जाए, लेकिन नहीं, कुछ होइबन नहीं है। का भा बच्ची? का भा का भौजी, तोरे सबके आदत ना बहुत खराब है। हम का किया? जब जानत हो वे रत्ती रत्ती बात पे रिसिया जात है, तो कौन जरूरत फालतू काम करे के? उनका कुत्ता वाला बिस्कुट जाके खिलाए दियो। हम नहीं खवान बच्ची। बस करो भौजी, अब वे हुआँ अकेले बैठा है, कोई साथे है नहीं बोले बतलाए वाला। हाँ? अच्छा, घरे पहुँच जाबे। अब देखो, ऐसा है, 1.5 लाख स्क्वायर फीट में रहे भैया। हाँ, अब बात कह लो, फिर बताओ। अच्छा, रुको, बाद में बात करते यार, बुआ है ना हमारे। बुआ, पाए लगी। खुश रहो भैया। अरे बुआ, कब आयु? बताओ, तुम चलाए था ना स्टेशन तक का। रहाए दो भैया, फर्जी बकतही ना करो हमसे। अरे बुआ, तुम तो रिसियाई गए हो। अब और ठीक है बुआ? हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा। हे, मलाओ पानी नहीं दियो बुआ का। बुआ सब खाइन, जाओ पहिले अपने फुफ्फा लगे जाके बैठो, अकेले बैठा है। गड़बड़ का जानी कहाँ गायब होइ गया है। अच्छा, फुफ्फो आवा है? हाँ, और सुनो, सेवा पानी खूब करे उनके, समझो? अच्छा, अच्छा, हाँ, हम देख लेते, परेशान न हो अम्मा। हाँ, हाँ। गए बच्ची गए, अब वे अकेले ना बैठे रहिहैं। हरामखोर, पूरा परिवार हरामखोर है। अरे फुफ्फा, पाए लागी। खुश रहो, आ गयो। कहाँ रहो फुफ्फा? अरे एकदम फोन करे तो आज एक गाड़ी लेके तुम्हें आना है। दुइ दिन आयो है, भदरक लगाए दियो है। जब से होली पे दारू पी के गयो है तू हमें लावे ना, सगरो करम तू कइ दियो है। तब से हमरे नजर से गिर गयो, वही बपोई के परा हो तू। वो इतना दरअसल मिक्स होइ गया रहा है ना, ये ले ज्यादा हो गया, बाकी हम कहाँ रोज पीत हैं। हाँ, हाँ, हमें तो चिराग दिखावे आई थे ना। तो बहुत रात के सही आवे फुफ्फा। जौन पहुँच गए स्टेशनवा लावे, पैदल भंछा हियाँ तक। एक तो फोन कर दे रहा हमारे पास। हाँ, फोन कर दिए रहा, कई दा फोन किया, सब काट काट दिए रहे हो। एक जने तोरे गड़बड़ है, उनका पी के कहाँ परा रहा, कुछ पता ही नहीं है। अच्छा, उनके बात ना करो, पानी नहीं पियो? हाँ, पियन। तू तो हमेशा गुस्सा रहा फुफ्फा। ले, हमारे तरफ से 2 बिस्कुट खाओ। नहीं, हम पिए हन, पिए हन। अरे, खाओ तो कैसे फुफ्फा। पिए? ए हो फुफ्फा, खाओ। वाह, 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 वाह। ये एक, बस मात्र एक, मात्र एक, मात्र एक, हमारे तरफ से। खाओ फुफ्फा, तू बस, हम माने थे भाई कि कोनो कोनो गलती हो जात है। खवाए, खवाए, मार डर सब है यार। ऐसी बात नहीं ना। ये बस मात्र, मात्र एक ठो, एक ठो, एक ठो। देखो बाबू, हमरे थोड़ा गलती है, वो बात हम मानी था कि बाबू हमरे कबो को गलती करत है, लेकिन आप हमसे बात करो ना बाबू, तुम्हारे चूतिया टाइप कहीं आएंगे पानी क्यों? ये भाई। फोन नहीं हो बताइए। तो आओ, घर पर सब ठीक है, धान वान कट गवा? चलो बढ़िया है फुफ्फा। फुफ्फा हम ही कहत रहन ना, अब्बे खाना ना खा लीजिए, अब बगल गांव में नौटंकी है, चला जाए फिर। पांच ठोरे आई है इनमें। अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी बैठी, गुलर की डाढ़ी बैठी। पी के आवा क्या अभी? पी के नहीं आवा हन, पूरी प्लानिंग सेट है हमार, अब से यक्के। और साथ में तू आ गयो, मजा आई जाए। नहीं, हम ना जाबे। क्या फुफ्फा, तू बहुत रिसियात हो। अरे यार, यहाँ रिश्तेदारी है, हम दामाद हुई, वहाँ जाबे, वहाँ नौटंकी देखे। कौनो व्यवस्था में कमी नहीं है फुफ्फा। अगर कहबो बियर से तो व्यवस्था होइ जाए। बेवड़ा समझ ले का बे? ओहो, फुफ्फा तो धीरे बोलो थोड़ा। बपा पर गा हो एकदम। सब ये खाओ फुफ्फा, ये वाला, ये वाला खाओ। ये खपड़ा से नहावा हो। खाओ। नहीं, नहीं। अरे, खाओ। अच्छा, अच्छा। निकाल, निकाल, हाँ। मार देबे का बे? अरे नहीं फुफ्फा, थोड़ा पानी पी लियो, गल जाए अब। कौन मिठाई रही? खोकसू, खोकसू। अरे खस्ता है फुफ्फा। अच्छा रखो ना, खाबो तो। ओहो फुफ्फा। अब फुफ्फा के केहू टच ना किहो, ना डिस्टर्ब किहो। अब फुफ्फा के बिछाए दियो, फुफ्फा जाए पहुड़े। कौनी खान रात बिता ले, सवेरे अपने घरे। अच्छा, सुबह और कसम खाई थे, कान पकड़ी थे, राम और राप दोबारा अगर हियाँ दिखाई गए तो मोच नहीं। ओहो फुफ्फा, अच्छा हमसे कोनो गलती भयो तो हम क्षमा चाहित है भाई। गलती तुसे नहीं भई बा, गलती हमसे भई बा, जौन हमार बियाह गलती से यही घर में होइगा। अब माफ करो सब भाई, परानी परानी मार एकदम खवाए खवाए, हम 2 दिन से मार पेट झरत बाटे। कही थन नहीं, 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 इतनी इज्जत दे दिहो ना कि नीचे से निकल दिया इज्जत। ओहो फुफ्फा, अच्छा बैठो, हम देखी अम्मा का बनाए हैं खाना में। हाँ, अम्मा। खाना पीना हम ना खा, बताए दिहो, पेट हमार गुड़गुड़ात बा ऐसे। ल्यो गवैया, खाना खाए ल्यो। तोरे पसंद के खाना बनाए हैं ना। एक बात बताई भौजी। हाँ? नाराज ना होयो। 2 दिन से हमार झरत बा पेट और हमरे बनाए बा गैस, हम खाए ना पाऊ। एका सब लेके जाओ, बस एक चदरा हमें दे दियो और पहुड़ाए दियो जहाँ पहुड़ावे के होए। अरे गवैया, खाए ले तो, बड़े प्रेम से बनाए रहे हम तोहरे ताई। हे, इनका खाना खा। अरे तोहरे प्रेम के चक्कर में हम मर जाई, कही थन गैस बनाए बा। एका लेके जाओ। अरे तोहरे ताई इतना इंतजाम किहे हैं भैया, वो पूरा दिन इनके सब मेहनत किहे हैं। आज जान लो हमार कोनो ख्याल ना किहे हैं।